कि नाहीं बूढ़ा खनवा, हैं? बनावत बाटिउ कि नाहीं? अगर ई नाहीं बनइबू ना, त फिर जानी जाओ, झाड़ू के मार परी तोहरे पीठी पे, पीठी ना ऐंठ गैठ ग तोहारी, नागिन घतन, त कहिया पतोहिया हमार कहे का रही। बनाई त है रे चटकीली पतोहिया, और कौनी मेर का बनाई? त देखती नाहीं है, देखती नाहीं है, बनाएन एतना कुल टाइम से बुढ़ापा में रोटी बनवाए है। कवन पतोह ऐसन करत होई अपने सास के साथे? वही मोटकी ललकी दखिनहिया के देख ले, उन्हन के पतोहिया ऐसा करती हैं। आहा हा, बूढ़ऊ टूढ़ऊ, तू जाए के देखियावा, जाए के देखियावा। रूपमती जवनी है ना, अपने हिया में बैठी जाती है चूल्हा के, बनाए बनाए कॉफी दियती है पिए का, मोटका का ललका दखिनहा का, खटिया बैठ बैठ उनके लोग तूरती हैं अच्छे से। आ तू बूढ़ऊ, जब तक हम अरुआई ना, जब तक तुम्हें धमकाई ना, तब तक अपने हिया में नाहीं चूल्हा के बैठबू, नाहीं गैस के बैठबू, नाहीं तुमसे गैस जली। अरे हमार भाग फूट गा कि तू हमार सास हुआ, काश हमार रूपमती घतन सास होती त बड़ा नीक रहती। बूढ़ा टूढ़ा तोहरे नाते हमार जिंदगी तबाह होइ गई, जिंदगी। हम अपने जिंदगी पर थू करी थे, थू। हाँ, नहीं तो। अच्छे अच्छे कैसन ऐसन जिंदगी जियही के नाहीं मिलती, आ तू कहती हम अपने जिंदगी पर थू करी थी है। त याद ही रखे या पतोह रानी, याद ही रखे। आज तू जिंदगी पर थू करत या बिहान के जिंदगी तोरे ऊपर थू करी, थू। हाँ, नहीं तब हमें तू आज मार लियो, गरियाई लियो, चाहे जौन मना तौन कइ लियो, चाहे लुक्का से हमें दाग लियो, लेकिन पतोह रानी जौन हकीकत या जौन सच्चाई है हम बोलब, चाहे तुहें मिर्च लागत चाहे मसाला। देखा रिस त हमरे देही में कूट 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 के भरा बाटे, लेकिन एके ई मतलब नाहीं है कि बूढ़ऊ तोहरे ऊपर हम अपन पूरा गुस्सा निकारी। जाई थी हम झाड़ू लगावे, बहरबू त है नाहीं घर दुआर, बैठ गई वह खाब बनावे सबेरे सबेरे, त हमही के ना बहारे का परी। लेकिन याद ही रख्यो, अगर बगैर खाना बनावे त उठ गई गैसे से, त जानी जाया, जानी अगली बार से हम चूल्हा बार के देबै तुम्हें, चूल्हा पे खाना बनाई ढोठई जाई मुँह। पता नहीं कवन करम किहे रहन पिछला जनमवा मा कि भगवान जी का एतना पसंद आए कि एकरे घतन संस्कारी पतोह हम्मे दई दे। का मतलब कि तू हमरे मुँह पर बेइज्जती हमार करती हवै? बेइज्जती करती है? हम तब तारीफ ही करी थी, अब तुहें बेइज्जती लागे पतोह रानी, त अम्मा हमारी कवन गलती है? चला, अब कउनो बाती नहीं, बूढ़ा टूढ़ा हम जाइत है झाड़ू लगावे, अउर हाँ, घरी बहारत मा अगर यक्का कचरा यहाँ रिया, त जानी जाए बहारता मैं यह झाड़ू उठा के तुहें अच्छा खूब पीटब। तोहार मर्द तुहें बचा पइहैं ना तोहार बेटवा। हरा भरे घारी किहे रहती हैं बूढ़ा, यहाँ घर में रहती हैं, मनई मानुख नहीं रहती हैं बहिनी, नहीं रहती हैं। अरे हम पतोह होई पतोह, मानी थे एक दिन काम नहीं करब, त इन्हें नहीं करे के चाही का? हमरे आवे से पहिले यहाँ बनाई के डारत ही नहीं रही, हमई का अगोरती रही कि आई तब बनाई खवाई, तब तक भूखा पे रही, हड़ताल पे रही? भूखा पे नहीं रे पतोहिया रानी, भूख हड़ताल पे। लेकिन याद ही रखा, याद या पतोह, हमहू बनाई खाए हयन, एक से एक मेरी का खाब बनाए खाए हन। तोहरे आवे त जैसे सही बरक्कत जवनी रहत या खाब पानी मा कुल उड़ी गहा उड़ी। ऐसा नहीं लागत क्या कि जवन रोजी रोटी भगवान दियत रहे कुछ नहीं दियत है। तो पनौती है पतोह रानी पनौती, लेकिन अब बदला नहीं सकित है अपन पतोहिया। हाँ, त बूढ़ा नाई बोली थे, त का मतलब ई नाई है कि हमरे मुँह नाई है। हमरा मुँह बाटे, बोल हमहू सकित है। इही झाड़ू लैला, तुहे वहारी दिया भैया अब्बा। नाई चुपाई मार का बैठी जा, जहाँ बैठी है। सखी बनाई है यस गाँव भरिया मा कि सब कहिया, "रे दी चुरका है, रे दी चुरका है।" बेइज्जती नाई फील होती है, तुहे नाई फील होती है, लेकिन हम्मे फील होती है। दुई चुरकी बान्ही है बूढ़ा, दुई चुरकी, एतना इनका जवानी तड़का बाटा। खैर, तोहरे दुई चुरकी पे हम आज बात नाई करित है, लेकिन याद ही रख्या, आगे से अगर खाना हमरे कहे से पहिले ना बना, त यही कुचरी कुचरी तुहे यहाँ दियबै। आज कते हमरे सथवा करत है ऐसा, बिहान का तोर पतोहिया आई तोरे सथवा ऐसा हुआ। का कही बूढ़ा, का कही? बोला, फिर से बोला तो, का कही? हमार पतोहिया आई तो हमरे सथवा ऐसा हुई? हाँ, हुई तो, हुई। हाँ, नहीं तो, तोहरे घतन का हम बैठ के खाबी, हम कई कई खाबी, जानी? सहूर तोहरे नाई बाटा, कई का तू नाई खाई सकती हो, त कहती हम बाटियो। ए बूढ़ा टूढ़ा, जौन ढल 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 आंसू बहावत या गंगा बहावत हो ना, याद ही रख्या, याद। तोहरी मगरमच्छ का आंसू केहू दिया कप्पी घले वाला नाई बाटा है, त काम ही करवा अपन। पता नहीं पिछले जन्म में कौन ऐसन पाप किहे रहन कि तोहरे घतन सास ही हमें मिली गए। का ताकत हो? का ताकत हो? निकाल लेबे तोहरी आँख, अब निकाल के गोटिया खेलब गोटिया। ना चुपाई मारी का काम करावा अपनी। हाँ, आ लड़का हूँ का, अब इनका दाल नहीं बनावे आवत है। दाल में देखा, देखा कुछ डारे नहीं, पियर पियर देखात है, ना ओमा टमाटर डारे हैं, ना कुछ डारे हैं। तोहरे आँखी में छिटकी पड़ गया पतोह रानी, मोतियाबिंद होई गया है। धनिया के पाता डारे हन ऊपर देखाती है। हमरे आँखी में छिटकी तो नाई पड़ा, मोतियाबिंद हमरे तो नाई बा, लेकिन बूढ़ा टूढ़ा तोहारी आँख हम कोच का फोड़ देबे, अब जानी जायो। बकर बकर जबलबू, बहुत तू ज्यादा ही बोले लागी है। और हम नाई सुना चाहित तोहरे मुँह से कुछ, तोहरे मुँह से जब हम कुछ सुन लीत बाटे ना, तो ऐसन लागत बाटे, ऐसन लागत बाटे कि हमारे माथा अब गरम हो जाई। चटकीला, हे चटकीला बहिनी, हमार बतिया सुन लिया बहिनी, हमार रनिया, हमार बतिया सुन लिया। का हुआ, का हुआ? सबेरे सबेरे तोहरे लोगन का और कौनो काम काज नहीं बाटे, ठुमकत ठुमकत चली आई हमरे घरे, हाँ? तोहरे लोगन का माथा सनक गया बाटे या माथा गरम होइ गया बाटे? मारे एक बाल्टी पानी सबेरे सबेरे नींद में चल के आई हो हमरे घरे। हे मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, बुरा ना माने, हमार पतोहिया तनिक भर गुस्सा में बाटी, गुस्सा में। समझित है चाची, समझित बाटा। हे चटकीला, खाली एतना बताई दे, हमरा दखिनाही कहूँ देखा है? अगर हमरा दखिनाही कहूँ देखा हो ना तो बताई दियो। काहे कि हमरा हेरी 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 परेशानी भय बाटे। एक बात बताई दे तोहरे दुनो जनी, आय? मटकत मटकत मटकुल्ला लोगे आई गई हमरे घरे, तोहरे जौन दखिनहिया आई गुगटाई ओकर पीछा हमर करीत बाटे, आय? हर वक्त ओकरे आगे पीछे हमरे घूमीती है, हमा मालूम रही? जाती नहीं, जाती नहीं, ढूंढती हुई कहूँ हुई। ऐसे ना बोला। अरे वो हमार गुगटाई जानत ही हमनी का फेवरेट हुए। वो अगर कहूँ चली जाई, हराई जाई तो हमरा जी नहीं पाई, मरी जाब, मरी। अच्छा, त एतने मरे के शौकी लागे त कहाँ चूहा के दवाई रखे हैं घर में, जहर रखे हैं, दई दी घोर घोर एक गिलास पानी में, दुनो जनी घूटी जाओ, आ घूटी जाओ, आ यहीं सूती जाओ, होई जा भगवानी का प्यारी। बढ़िया बाटे, नौटंकी ड्रामा का कंपनी खुला हमरे घरे, आई आई सब जने आपन आपन इंटरव्यू दियते हैं। ऐसा काहे कहती है चटकीला? काहे कहती है? जानती बाटे हमार गुगटाई तोहे केतना मानती है, तोहे आपन सहेली मानती है, सहेली। सखी हुआ तू ओकर। आग लगा ऐसन सखी पे, ऐसन सखी पे हम थूकी ना। हे नहीं तब जाओ, अब मिली जइहे दखिना, तो उनसे कह दियो, कह, ई चटकीला ना वन्हे कबो आपन सखी माने नाई रही। वन्हे भरा गलतफहमी कि वो हमार सखी हुए। चला जीजी, चला। यहाँ आशा नहीं मिले वाला, यहाँ खाली खाली निराशा मिले वाला है। कहानी कहाँ है हमार गुगटैया, कहानी कहाँ है? जाओ, जा देखाए ना पड़े, दोबारा जो हमरे मुहारा पे चढ़ियो ना, तो तोहरे लोगन के हम गोड़ छेद देबै। ये नहीं त आई का सबेरे सबेरे हमरे मुहारा पे चढ़ी चढ़ी हमारी घर अपवित्र कई दिहे बाटी। ऐसा नहीं बोले के चाही रे पतोहिया। जानती बाटा सबेरे सबेरे घरे जयावत है क्या तो भगवान स्वरूप ही रहती बाटा। ऐसा केहू के अपने घर से बइलावे के नहीं चाही। भगवान रोजी रोटी छोड़ लेती है। आई तिया खाओ, आई तिया खाओ, या बूढ़ा टूढ़ा अब हम्मै सिखाइए, अब हम्मै रास्ता चले के बताइए। बूढ़ा चुपाई मार के खाब बनावा, नहीं तुहे अब हम अच्छा से बनाई तारी इज्जत। ए भौजी, ए भौजी चटकीला, हमरा भौजी के देखे आयु कहूँ, हमार घुघुटा भौजी मिलती नाई है। अच्छा, या की बात बताई दो घरी का घरी, तोहरे लोगन का का लागत है हम कौनो डाकिया होई कि तोहरे लोगन का चिट्ठिया पहुँचाई थे, वनी का चिट्ठी में पहुँचाई थे, यानी का खबर बिहार वन के खबर वहार। हर एक चीजिया के हमरे लगे खबर रहती बाटा। हम नहीं जानी तोहरे भौजी का, अब चली जा, चली जा, न मारा बाबा गोड़ टूट जाई तोहार। अरे आ चटकीला भौजी नहीं जानत या नीका ना जाना, घुघुटाई के हम चाहता नहीं हन क्यों जाना। अरे घुघुटाई हराई जाती ना तब नीकी रहती। ए चटकीला भौजी, बस ऊपर वाले से प्रार्थना करा, लौट के हमरे घरे आई पाई ना कराए। ये नहीं तो कौनो लई जा कहूँ मार वारी डारे वका। होइगा तोहार, होइगा? तुहे का लागत है अगर घुघुटाई जिंदा ही या मर जाए, उसे हमें कौनो खुशी मिले वाला बाटे? नहीं मिली। तोहरे लोगन का मटर हुआ, तोहरे लोग छिलाओ चाहे जोन मना तोन करो, चाहे भूज के खाओ, चाहे तरकारी बना के खाओ, जानियो? ए भौजी, हमें मालूम हमन का मैटर हुआ है, यही की नाता इतना हमार भौजैया नाई मिलती, हमार अम्मा भोकार छोड़ छोड़ रोवती है, हमार भौजी लोग दादा आधे मरी होय होय गई, आधे मरी। लेकिन हम कौनो परवाह नहीं बाटे, दरिया मरी जा भतारी काटब, हम उन्हें पूछी ना, हाँ नहीं तो। अच्छा एक बात बताई दे तोहरे लोग, तोहरे लोग हमेशा हमरे ही घरे काहे आया फाटी परत है, हमरे घरा कलुआ ना मिलती है। काहे कि हमार पड़वसन हुआ, पड़वसन। या पतोह रानी, तुहे आदत नाई परा है, लेकिन हम्मे आदत ही रहा। जानत ही जौन बसंतिया बाटे की निकलरी का रही। इही आइ के खेलाई माटी मा लोटा, एकर अम्मा एक लइका जाए मारती मारती। देखी भौजी, देखियो, अब तू नाई समझ पइबू, हैं, नहीं त कौनो बाती नाई ना समझौ ना। भौजी अब जाइत बाटे ना, त तनिक ख्याल ही रखे आपन। अउरी हाँ, एतना तोहर पारा गरम बाटे, तनिक भर बर्फ वाला पानी ही ठंडी मा पी लेती, अब्बे देखती, तू ठंडाई जाती, तोहर दिमाग ठंडाई जाता है नाही। तू पी ले तू, हम आवे सलाह दिए। अरे तू कुरुर कुरुर कई के कूची जाओ, खाई जा बर्फवा। मतारी कटो नहीं त बसंता, मने यही ठंडी में जब हम बर्फ ही खाब, त भाई ना हमरे सरदी, रखिस ना हम्मै जुकाम। तही के नाते त मनइये चूल्ही पे खाना बनावत, यहाँ बैठा रहते हैं चूल्ही के लगिए। लेकिन ई तू खाली हमसे खाब बनवावती। तू तू तो शांत होइ जाए बूढ़ा, नाहीं तोहारी हम पाजर दबोट दियब अब। पजरी के हड्डी के चूरन ना तोहरे बनाई दिहन, त कहे का कह रही हमार पतोहिया। हाँ, नहीं तो। ए जीजी, कहाँ बाटी जीजी? हमें बचाई ला जीजी, बचाई ला, नहीं तो आज मार डारी पपियवा, हमें मार डारी। क्या हमार जीजी? जीजी हाँ, वह या का हम फंसाई दिए रहनी कि ना तो हमें मारे खातिर दौड़ते हैं। वही लगता है हमार कंगन उंगन लूट के भाग गया होता है, तो हमें नाहीं मारत। जलिया माई की भागी आई जीजी, भागी आई। तुहैं का लागत है, हमें जेल में बंद कइ देबू त हम तोहरे पीछे नाहीं पड़बै? अरे हम तुहैं जहाँ भी रहबू खोज के मारब, ढूंढ के मारब, एतना मारब, एतना मारब कि तू मौत के लिए तरसबू। हाँ, याद करब, याद करब, ई जगहिया याद करब, यही दरिया, ई दरिया तू हमें धोखा दिए रही ना, आज यही दरिया तुहारी हम धड़ सरी से अलग ही करब। केतना दूर भाग के जाबू या मैडम, केतना दूर जाबू भागी के? आज बचबू नाहीं, त भागे ना कौनो मर्दई है नाहीं। चुपाई मारी के आई जाओ, आई जाओ। अगर हमरे हाथे आई जाबू त बहुत ही आसानी मौत दियबै, लेकिन ई जतने हम भगवतिया बहुत ही दर्दनाक मौत दियबै। तड़प तड़प के मरबू, तड़प तड़प के, जैसे मछरी छटपटाओ। देखा, हम्मै ना मारो, हमरे घरे छोटे छोटे लड़िके हैं, हमार जीजी है, और त और हमार बुढ़ऊ है, हमार बूढ़ा है, तो हमें मार देबा त हमार परिवार तबाह होइ जाए, सब तबाह होइ जाइए, बर्बाद होइ जाइए भैया। हमें छोड़ दिया, हमें ना मारो। यसे मन जनतन तू यसे होता, तोहरा चक्कर में हम कबो पड़बई नहीं करतन। बस हमें बम्बई जाए के रहा, आ जीजी लोगन से कहे के नहीं रहा, बतावे के नहीं रहा, बूढ़ा बूढ़ा चुप्पे जाए के रहा। यही के नाते हम तहार सहारा लिहन, लेकिन ये करी मतलब नहीं है कि तू हमें लूट लिया, फंसाई दिया। और ऊपर से तू हमें मारे खातिर तैयार रहा चाकू लइके। लागत है तू भुलानी बाटू, चाकू नाई रहू, गेड़ासा रहा, गेड़ासा। और हाँ, तुहैं का लागी, का लागी हम पागली हनी, आय? तुहैं खुद सोचे के चाही बेवकूफी औरत कि अगर तुहैं हम सुनसान जंगल में सड़की बोलाइत है तो एके मतलब ही का भाई? एके मतलब ई है ना भाई कि हमरे दिमाग में तोहरे लिए कौनो बुरा विचार बाटे, लेकिन तू समझियो नाई। अब आई गयू हमरे हाथे कटाई मारे, लेकिन वह टाइम पर हमारी टाइम बुरा चलती रहा, समय जवन रहा खराब चलती रहा, लेकिन आज तोहारी बाप जचइहैं त तुहैं नाई बचाए पइहैं। आज हम तुहैं मारब, जान से मारब। हम्मै ना मारब, तुहैं जवन चाही हम देबै, जवन कनवा में पहिने हन, जवन हमरे मथवा बाटा भी दियवा, गटइया खरवा, कुल हम तुहैं दई दियबा, गोड़वा के पायलवा दई दियबा, लेकिन हम्मै ना मारा। हमरे एक ठो छोटका लड़िका है, हमरे घर परिवार वाले हैं, तबाह होइ जाइए, परेशान होइ जाइए। चाहे परेशान हुए, चाहे तबाह हुए, चाहे लुट जाए, चाहे बर्बाद होइ जाए, हम आपन ही बदला त लइके रहब। हम हुई साइको, आ हमें परवाह नाई तोहरे घर वाले मरे या जिए, तू मरो या जियो, लेकिन आपन बदला त हम लइके ही रहब। के बचाई? हऊ मटकी बचाई? आज कौनो कीमत पर तुहा नाई बचाई पाई। तू हाथ जोड़ब चाहे गोड़ जोड़ब। तोहरे कहे पे भैया, हथवा हम जोड़ी दिया, बस हम्मै जाए दिया, जाए दिया हम्मै, ना मारो हम्मै। आज तू हमरे से दया का भीख ही मांगती हव। वही दिन हमहू कहे रहन, हम्मै मारब ना, बस पुलिस के हवाले कइ दे। लेकिन तोहरे लोग पूरा सड़क पर घिर्रावत घिर्रावत हम्मै लइके गई, बेइज्जत किहू अकेले, उ अलग ही से। अकेले अकेले जतना जनी हो बारी बारी हमार बेइज्जती किहू ना, बारी बारी एक एक जनी का चुनी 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 ना मारियन, त हमहू सतीश नाम लड़का ना। ए भैया, भैया हो, बस हम्मै मार दे, हमरे घर वालन का छोड़ दिया, मार दे, हम आपन जान दिया का तैयारी बाटे। बस दया का भीख मांगी थे तुमसे, हमरे घर वालन का छोड़ दिया। अच्छा, लेकिन अब तो बहुत देरी नाई होई गया बाटे। अब तू मरबू, वोके बाद तोहरे घरी वाले। तुहैं का लागी, इतने आसानी से हम जाए दियबै? नाई, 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 हम जाए नाई दियबै। हमारी बेइज्जती भय रहा, बदनाम भयन हम यहाँ अलग। अब ऊपर से जवन हम करे आए रहन, वोमा हम फेल ही भयन। हम्मै आपन हार स्वीकार ही नाई हुआती। प्लीज, हम्मै जाए दिया। अभी नाटक छोड़ाओ, अउ हमरे संगरी कोऑपरेट करो, कोऑपरेट। तुहैं तो आज मरे के, हर हाल में मरे के, त हाथ वाथ जोड़े कौनो फायदा नाई है। हमें तो खाली खाली हंसी आवती है तोहरे हाल पा, जैसे हमरे ऊपर हंसे रही हो। बाप रे बाप, हमार पिछवाड़ा उछवाड़ा कट गया रहा, ऐसन हमें घिर्राया रही तोहरे पचन। आगे के पार्ट देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और ये आप सब कमेंट में बतावा जाए कि यह दखिनहिया का मौत हुए के चाही कि नाही, काहे कि हमरे ऊपर भूत सवार है, यका हम छोड़ी नाही सकीती। तब तक के लिए बाय बाय, गुड मॉर्निंग आप सबका।